का चाहत है, एका हटाई दी कि चाप उल्ट दी, तुरते ही चला जाए राई के? उल्ट दे, राई चला जाए। उल्ट दी? उल्ट दे। सामान बहुत लागे। हाँ, सामान तो लागे। दइ लेबा सामानवा? चला, वही संझा हो जाए व्यवस्था। चला। देवता के मनाई संझा तक? हाँ बा। तो बान्हे तो नाहीं बनाते हैं। पूजन पाइए तो छुट्टू साँड़ है, ले भी बाबा को। मनाई तो? हाँ बा। संझा पूजे से आई। ठीक बा। हाँ, बारात में हुआ दारू। बोलता मुर्गा, जौन के लाल लाल ललरी रहे ऊपर। काहे बा? ठीक बा। आ गया। दुल्हन, चाची माथे चढ़ावा। चाची हमरे ओर ये ध्यान देहु। कि याडी अहंकारी परबल देवता भूतन सौदागर आग देखा मालिक इतनी बेर से भूतों प्रेत और चूल्हे चंडाल किया करा रहा है, पट्टीदार गाँव देवनाथ बांध दादा लड़का इतनी बेर से अपना सात, सात, सात। कब से पकड़े रहे तुमको? बाबा, 3-4 दिन से पकड़े बाटे। 3-4 दिन से? अरे मोरे राम हो, तू का करत रहा हो? मैं बाबा इधर लग रहे, दिखा रहे हैं। का बताए रहे हैं? बा भाई। का? अरे कुछ तो बताए रहे हैं। तो नहीं बता रहा है। का बता रहे हैं दुल्हन? बाबा ये कुल बता रहे हैं, परेत बा, कुल लश्कर अश्कर बा, कुल बा ये कुल। अच्छा, पोतनवा हुए तब? हाँ, कुल बाटे। ढाई पोखवा ढाई, ढाई वैसे ऐंठत हो यार, ये यार, ये। कुल बाबा यही ओरी जा, यही ओरी ऐंठत, वही ओरी ऐंठत। रात के नींद ना आवत हो खाए के बाद? नाही, नाही यार। भाई, ये तकलीफ, ये होत हो करे रात में। चेला रच के देखा तो। हे बाबा मतावा जो होयु, हे मोर पोतना वही हो ना। हे बाबा डिलिया पाखेला, हे जय जय करावई हो ना। हे बाबा कहाँ ला गया, हे तनी देरी आई हो ना। जय जयकार बोला देवी, जय जयकार बोला, जय जयकार बोला। बोला पोतना महारानी की जय। बोला पोतना महारानी की जय। जय। छल कपट किहे जिन, जितना पूछी साफ साफ। हाँ बाबा, छोड़ दे। का लेबू? गरी लेब, बसाता लेब, नेबुए लेब, जायफल लेब। अरे तू एकदम से ससुरे जाता हूँ छोड़ के ऐसे? हाँ, चली जाए बाबा। चली जाए? हाँ। ठीक बा, तोहार बर विदाई कहिए। तो 24 घंटा कराम देबू? हाँ, 24 घंटा कराम देब। चला बाबा, देखा रच के तो। यार, तो दिलिया छोड़बू? हाँ बाबा, छोड़ब। तो जा, काल दे तुमका, एक लोटा धार दे देता ही, फूल माला दे देता ही। जा, 24 घंटा बाद तोहार पूजा पाठ होए, बर विदाई कई दिन जाए तोहार। ठीक बा। जुबान मानता हो? हाँ, ठीक बा। पक्का जाने रहे? पक्का। बाबा भोलेनाथ की जय बोला। बाबा भोलेनाथ की जय। गोमती मैया की जय बोला। गोमती मैया की जय। गणेश भगवान जय बोला। गणेश भगवान की जय। बजरंग बली की जय बोला। बजरंग बली बाबा की जय। जय श्री राम बोला। जय श्री राम। पक्का जान ले, विश्वास होई, चला जावे। तो ठीक बा, सिर दले ही आप। हे बाबा डिलिया पावला, हे जय जय करावई हो ना, हे बाबा कहाँ ला गया, हे इतनी देरी आई हो ना। यार अहंकारी परबल देवता भूतों सौदा राज देखा मालिक इतनी बेर से भूत और प्रेत और चुड़ैल चंडाल किया करा है, पट्टीदार गाँव देव नाथ दादा लग इतनी बेर से सत के गुरु हो मालिक है कितनी बेर से सात, सात, सात। ऐठनो, ऐठनो तंभा। हाँ, ठीक हो तो। हैं? अगले बगले तो ना पिराता? ना, ये ना पिराता, खाली ही रे हाथों पिरात बाबा। हाथों पिराता? आराम हो गया। देख लेता ही एकदम। क्या सताईनाथ बाबा, आई देखा इतनी बेर से। दिल खाली है, दिल खाली है, दिल खाली, दिल खाली बे। तोहें आराम होई गई बा। अब तो दुल्हन राजी खुश होके बैठे हो तहाँ। इनका जंतर बनाई देखी। मुकद्दा लग जाए।